अच्छा, हम हँसी तो कैसे लागित है? तू हँसत है तो ऐसे लागत ना, हाँ, जैसे नोकिया 1100 मोबाइल हैंग कइ जाए, वैसे तू हँसत है। भाग, भाग जाइए, भाग पहले। अरे माई, नहीं कि तख्तो बैठी है, तनी निचवा ध्यान दे दे करा। का भा? अरे मच्छर जल्दी कलहर के मारा था निचवा। तो हमरी वजह से मारिया मच्छर है? अरे ले, जहाँ 5 कुंटल बोरा रहे तो हुआँ मारे ना मच्छर। का तू हमसे कम है का? अच्छा, तो कोनो काम धाम ना, ना का? अहे, काम चलते ही करीत का। चलते ही करीत का बात है? पा जाओ मोबाइल में खुचुर खुचुर करे लगत है तू हमेशा। इहो जरूरी है देखब। अच्छा, सब छोड़े, बताओ, चाय है कि नहीं? नहीं। जाते चाय बनाओ पहले तो। जा पे बनावे, पी ला, हम बनावे ना जाब। मूड़ पिराता, तनी बनाए तो चाहिए। हमार गटई पिरात गया, हमहू ना बनाए पाउब भाई। एक काम कर, तू हमार मूड़ दबा दे, हम तोहार गटई दबा दे। पागल है का? गटई दबा देबे, हम मर जाब कि जियत रहबे? अच्छा, मूड़ दबाए के आदमी मरत है? मूड़ दबाए से ना मरते, लेकिन गटई दबाए से तो मर जाबे। चला, ट्राई कीन जाए ना। नहीं, जरूरी ना है ना, हमका मरे के ना बा। नहीं, तू हमारे खोपड़िए चुरबू ना, मरे के ना है तो कैसे बतावा दिया है? जा के पे चाय बना के पी ला, ओकरे बाद उ गोहूँ धरा, लेके चला छते पे चढ़ावा, चलते ही फैलावे। आपकी आज्ञा हमारे सलाखों पे। सलाखों नहीं, सराखों पे। हाँ, चला हुआ है। रहा दे, तू का करे बहारत? ये हम आवत रहे, हम अपन बहार के फैला लेत, गेहूं सुखवाए देत है। रखा, फैला देत है, बहुत बतावा फिर। बहुत बतावा, सब चढ़वा लेंगे गेहूं हमसे। एका सब छोड़ा, कहत ही। हाँ। आज चला कतौ घूम आई। नैहर छोड़ के जाई, जहाँ चलत हम चला चलब ना, अगर हुआँ जाब त ना जाब, जौन कहे साफ। चला ठीक है, ऐसा करा, चली तोरे ससुरारी। चला ठीक है, हाँ चला चलब। तो हाँ, तो हाँ, नैहर हमार ससुरार एक जगह तो है। कैसे एक्का है? उ हमार नैहर है, उ तोहार ससुरार या, कैसे एक्का है? पागल ही है का? ससुरारी, ससुरारी सब नाम लेत हन, बतावत ही, हमका लंड समझत ही है का तू? अच्छा, मऊ जिन जा, फिर चल हमका शॉपिंग कराए लावा। पैसा ना हमरे लगे। तोहरे ऐसे पैसा ना रहे। अच्छा, चल एक खेल खेली, अगर हम जीत जाबे तो शॉपिंग करे चलबे, अगर तू जीत जाबे तो ना जाबे। कवन खेलवा आटे? हम चलत ही लुकाए। हाँ। तू हमका हेर लेबे ना, हाँ। शॉपिंग करावे लियाई चलबे। हाँ। और अगर न हेर पउबे तो न लियाई जाबे फिर। चला ठीक है फिर। अखिया मूना फिर। मूने ही। खोली आँख? हाँ, खोला। है यार, ये तो सार जैसे टीवी झिलमिलाती है शादी यार। सोना, ए मोना, बाबू। या बाटे। कहाँ गऊ जानू? या बाटे, देखा। मेहरारू कहाँ गए? या बाटे। कहाँ गए मेहरारू? दिखाई नहीं हमको। कहा तो या बाटे तो। मेहरारू गायब हो गया, हम अपने ससुर का जवाब दूँ? या बाटे, देखा। कहाँ गई? आवाज आवत है हल्का हल्का, कहाँ बाटू? या बाटे। कहाँ गई मेहरारू? कहा तो या बाटे तो। कहाँ बाटू? हमका देखात नहीं ना तू। या बाटे, या देखा। ए, कहाँ गई? या बाटे। ए, हमका मेहरारू लाग जाए, हमको कहाँ चली गई? कहा तो या बाटे तो। देखात नहीं ना, कहाँ बाटू? जाओ जल्दी आवा। बे, तू हमेशा नौटंकी करत है जान जान के। माँ मेहरारू गायब होइ गई। कहाँ गए? अगले से तो लंट नानू भैया के शॉपिंग करावे लिया जाइए मेहरारू घर के। पैसा बचा। हमसे काम कराम, तोरे शरम तो लागत नहीं। कितना शरम? बैठी रहत हूँ अपना। को भाई करे? हाँ। ई का करता है? ओकर देखात ना, ना का करता ही? नाही देखत ही, बहारत है। का दी भाई करे? हाँ। ये लव मैरिज बियाह करे, तू एकदम सुकून की जिंदगी जियत है। ई सुकून की जिंदगी या? अरे इतना नीक मेहरारू पाए है, और का चाही? तो आ दिमाग खराब बाटे। भौजी, आवा, लावा और कुछ दे दे, धोई दे, साड़ी ओड़ी तहार धोई दे, चिउड़ा पे प्रेस कर दे। पहले ही काम कर लें तो। फालतू के बकतही हियाँ जिन करा, बताए देत ही। फालतू के बकतही ना, पहले बताओ तू का करे है ई? हम का करे ही? जब पिए थे तो का करे, अपने मशीन बहाई देत है, बिगड़ा जाई थी हम। तू पिए उला गया? ई बिना संजग गोल होत है। अरे हम ना पीत के वा ऐसे कह देत मान लेबू तू? तोरे ऊपर हमका भरोसा ना बा ना। पिए थे ना भाई, काहे ना पी सकते हैं? के कहत रहन हो? आ यार, हमरे भाई करा खुद कहत रहन हैं। रुका, हम लियाए के आइत अबहीं। जा लिया के आवा, हम आही। मगर पहले पियत ना रहे, कैसे एक बैगे पिए लागेन? अरे का वो तोसे पूछ के पीहैं का? पहले ना पियत रहे, पहले पियत रहा होइहैं, तोका बतौते ना रहा होइहैं। नाही, ऐसन बात तो ना बा। बताओ, मशीनी बहाए देथेन। अच्छा, रुक जा, आवे दे तो उनका हम बताइत है। और भौजी भले है? हाँ, हम ठीक है। हाँ। ए, रुका हो। हाँ? का बा? यार, ई बतावा, काल अपने भैकरा से बताए देहा का? जौन पार्टी हो रहा है? हाँ यार। असल में यार भैया यार, नशा होइ गया रहा, हम नशा में कुछ भी मुँह खोल सकी थे यार, हम ना ध्यान देहो भैया। यार, वो बियर के यार डब्बा लेके हमरे घरे पहुँच गया है। तो का अब, ओ दे, ले ले, ओका बेच ले, हम अबे 4 रुपये पाई जाबे। बेचे के ना यार, अब जौन हम पूछे के बताइस त कहन हमरे भैकरा, हम कहे लियाए के आवत ही। चला यार, बताए दे कि जौन आटे हम ना पहिरे का। चला ठीक है, चला। आवा। भौजी, एक बात पूछी, बताबू का? हाँ, पूछा। कौने फोन के बैटरी बैकअप ज्यादा रहत है? काहे का? अरे, पूछत ही। हमका ना पता बा। ना पता? हाँ। ना, हम कहे भैकरा जैसे बतलान हो खूब, तो पता हो, एमा बैटरी ज्यादा चलत है, एमा कम चलत है, और का। फोनवा लेवाइए। इनका बतावा हो कि हम ना पे रहे। भौजी, हम ना पे रहे या नहीं पे रहे। अब बल्कि यो 20 रुपये के मार चखनो खाए गए, अबे देह नहीं नौका। अरे यार, तोहका बोलाए के लाइक बताए दे, हम ना पे रहे तो तू अपना बतावत है। वो तो कहते हम ना पे रहे, तू पे रहे। अरे यार, हमका बतावा कि ये ना पे रहेन। तू पिए लाग्या? अरे, इस तरह जिन करा, काम हम कइ लेबै। अब तू यहाँ चले जा बस। का भा? यार, तोका काव कहे रहे, काव आय कइ देहा तू। काव कह दे यार, पहले तू हमार 20 रुपया दे, जौन नमकीन मंगाए रहे। अरे यार, लाई ले यार। देखो भौजी, बताए नहीं पिए थे ना, पी पी बहावत है हुआँ। तू हमसे झूठ बोले सीख लिहे बाटे? कवन झूठ बोलत है, बतावत या, फर्जी बता देन तो तू मान लेती है। फर्जी बतावत बाटे न। हम फर्जी कहाँ बोलते यार भाई यार? यार, तू ऐसन करबे? अच्छा, हम मतलब कहे रहा है कि तू ना पे है? हाँ। लेकिन यार, तू पैसा दे के अपना मंगाया यार, ओकर बाद यार। बस करा भाई, अब सफाई ना दिया, जाए सकत है। नहीं, हमको अगर सफाई ना बहुत है, नहीं साबुन से अगर कहूँ साफ कर दिए हम कहे। अरे बस करा यार, कह दा कहा तो ये भाई यार, खानो ना पाऊ हम। तो कहो। हाँ। हियाँ एक झूठ बोलता हमसे, हैं? अरे यार, अब ना जाब हुआँ बस। हुआँ जिन पिए, बताए देता ही अब। कैसे पीहे, रुक जा, इनका हम बताई थे भाई, तू सब जाता। का बताबू, कहा थे काम धाम हम सब कइ लेत फालतू है झाड़ू। ये कैसे तोका पिए का? अब पे ना रहे, सूंघे रहे बस। सूंघे रहे, हाँ? जा, हमका काम करे दे बस। का हो पीबी? का बात है? कहाँ ही? जाते परदेस कमाए। यही इतना काम धाम भर देना नहीं कैले, का दिक्कत ये है? हियाँ कवन काम मिले हमका? इनका बतावा यार, 49 रुपया लगाए, 2 करोड़ लेता ना है। हाँ, तो यह 49 रुपये लगाए के बिलाए गया ही, तबे जात है परदेस कमाए। हम कहा थे जैसे उही जाता है कमाए, हाँ। अगर तोका हियाँ काम धाम हम दे दी, हियाँ कैले त ना सही है। ए, तोहरे लगे कहाँ पैसा बा जौन हमका काम देबे? बतावा हो इनका, आज 11 बजे मार 2 करोड़ आए आज। हाँ, तो सपने देखत रहा ऐसे, ऐस ना हो तू बिलाई जा हमरे पिछुआइले हमका। अरे यार, जौन कही करत हो कई ले समझे, आज हमार 2 करोड़ आई जी। तो है एंट्री वापस आ जाए, वह बहुत है। तनी यार ढंग के बोला करा यार कम से कम। अरे ढंग के तो बोलत ही। बता, बता, हाँ। चला। No, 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 no. को पनिया कहाँ जाता है? अरे बाल्टी में भरते दिखाते ना का? पहले देखा कहाँ गिरता है पानी। यार टोटिया के घुमा के हमू कहते हैं सीधा स्ट्रेट। ओकर चूड़ी फेल है तब घुमावा है। पता ना, सब उल्टा सीधा काम करते हैं। आ जल्दी तू नहा धो ले, अपन प्रतापगंज प्रोग्राम है, ठीक है? ठीक है। हाँ। दादी भैया एक बात पूछी, बताऊ क्या? पूछा। हम तो अपन चेहरा देख ना सकित। हाँ। हम हँसी थी कैसे लागी थी? तू हँसत है तो यार ऐसे लागे जैसे हम कहत थी पड़वा दूरिया से पड़िया के देख ले, दाँत बनाए मुँह बनाओ ऐसे तू। दिमाग सही के बोले तो वो बताए देते ही। हाँ यार, जो चीज सही है वही बताओ तो यार। हाँ सही है तो। अच्छा, हम हँसी तो कैसे लागी थे? तू हँसत है तो ऐसे लागत ना, हाँ। जैसे नोकिया 1100 मोबाइल हैंग कर जाए, वैसे तू हँसत है। भाग, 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 भाग पहले। भाग इसे। A few moments later. का करत हा यार? सेंदूर टिकुली लगावे लाग होइहैं। अरे बोलावा जल्दी। निकर बे, आती है नहीं। रेडी है, चला जाए? और का? यार, जौन काल पार्टी कीन के रहने, हाँ? इतना मजा आइ गया यार कि आज मिल जात ना, हाँ, तो और पी ले। तो यार, ये सब रोज की चीज थोड़ी है यार, हफ्ता है, 10 है चीज है यार। अब यार, इतना मजा आइ गया ओहमा कि हमारे ओकर लत लग गए, जान ले। बतावा, एक दिन पी लेहन का बाद इनका लत लग गए। एक हम है, बतावा, बचपन में पढ़ाई करत रहे, मजा लग, हमार लत लग गए होए। एका कहत ही कंट्रोल। जाना हुआ नेक चीज है, ये भौकाल मारत हैं। चला। आ कान खोल के दोनों जने सुन ल्या। हाँ। जैसे मंच पे चढ़ा जाए सब केहू ना, हाँ। पब्लिक के बीच में जाला, मंच पे आग लगा देगा आज। अरे यार। का भा? एक चीज तो भूल गए हम। का? माचिस ना लीन। का हुई माचिस बे? आग लगावे ना मंच पे। ससुर के नाती यार, यही मिने इनका कहे थे यार, साथे जिन लिया चली इनका हम। हमारा कहा मतलब है, हुआँ पब्लिक के बीच में मंच पे एकदम डांस कइके आग लगावे के है। लेकिन जौने मंच पे तू दूजने डांस करते है, हाँ। पब्लिक खुदे आग लगाइ देत ना। अरे यार, ढेर उल्टा ना बोल, जहाँ चलत है हुआँ चला, समझे कि ना? चला। आ यार, तू ढेर कानून करते है। आइए भैया, लाली ले लो, सिंदूर ले लो, लिपस्टिक ले लो। हियाँ आवा। तू यार, ओह दिन यार, तू यार मिला रहे हमका, जो नाचे वाला काम करत रहे, तू ही नहीं का? अरे यार, का आज वो फिर नाचब का हम? आज को तो फिर आर्डर है का तो है? आर्डर नहीं ना, लाली लिपस्टिक बेचत है। तू तो यार नाचे वाला काम करत रहे, छोड़ दे का? हाँ, वो छोड़ दिन कबे। कब से का सब बेचे लग गया? अरे यार, हो गया 2-3 दिन से बेचत है। हाँ? हाँ। का बेचत है? लाली बेचत है, लिपस्टिक बेचत है। वो मतलब वह तनी बिजनेस छोड़ के वह फिर कमो पाए यहाँ करत वह यहाँ। हाँ, मेहरारुए वाला। मेहरारुए वाला। आइए भैया, लाली ले लो, लिपस्टिक ले लो। जा बेचा का है मुरल? का बोलता है यहाँ? ई तो लाठी ओठी के नाम ले। अरे हकलंडी है, चला। आइए भैया, लाली ले लो, लिपस्टिक ले लो।